हे जेठानी जी, अगर हमार आदमी, हमार परिवार नाई कमाई करत बाटे, अगर कबो ना कमाई पाई, तो जो तू सोचत होबो कि हाँ, हमरे खिया अइहैं फलानी भीख मांगे, तो कबो तोहरे दुआरी पर हम भीख मांगे ना अइबै। हमें तो तू ना दिहो नून, तेल, हरदी, मिर्चा। मने हमार आदमी खेते मइहाँ दिन रात मेहनत करत है, तो ओमन हमार कौनो हिस्सा नाई बाटे। अरे जहिया हम भूखन मरे लागब ना, तहिया हम भीख मांग खाई लियब, लेकिन तोहरे दुआरी पर हम ना अइबै कि हाँ बड़की जिज्जी लाओ हमें एक खुराक दे दियो, ना एक टूका हमरे लड़कवन का फेंक दियो, समझियो कि नाही? एक टूका रोटी मांगे ना अइबै। जेतना खेत पात बाटे, ओमन तीन जनी हन तो तीनों जन का बराबर हिस्सा लागी, बराबर, समझियो? 15 बीघा बाटे तो 15 बीघा में से 5-5 बीघा हिस्सा लागी। ई ना समझो कि कुल तू ही लइके बैठ जाबो। तहार मरद खेती के काम करत बाटे, हाँ? तो का हमार मरद कमात नाई बाटे? बहिरे से पैसा दियत बाटे कमाए कमाए, हाँ? तब्बे तो खेतवा में भर्ती लागत बाटे। 15 बीघा बोवत जोतत हो दूनो परानी, तो 5-5 बीघा हमार सबका हिस्सा नाई भा? अरे 5-5 बीघा अगर हम बटैया दे दी, तो हमें खाए भरे का अनाज मिलत। तोहरे आगे हम भीख ना मांगित, ना दाना दाना के मोहताज रहित। अरे हम तोहरे एहसान के नीचे नाई दबी हन, तू हमरे एहसान के नीचे दबी बाटियो। यसे कि हमार सबके खेती बोवत जोतत बाटियो, खेती, समझियो? हे छोटका मझिला, अब एक लफ्ज निकारियो ना बहिरे, बताए दीत बाटे। तोहरे आदमी के कमाई हम दुई परानी खाइत बाटे। तो ठीक बाटे, आज सेनी तू दुई परानी आपन देखा, छोटका और मझिला आपन देखा, आपन परिवार देखा, हम दुई परानी देखी था भूखन मरी जाइत बाटे कि हाँ नाई खाए पाइत है। अरे यार बड़की, का शब्द बोलत बाटी यार, ऐसे ना बोलो, परिवार हमार बिखर जाई बिखर। जवन परिवार में एकता बाटे, वो एकता परिवार में ना रह जाई। बंटवारा के बाद ही भाई भाई ना रह जइहैं, दुश्मन हो जइहैं दुश्मन। ऐसा ना करो बड़का, बंटवारा के नाम ना लियो। अरे एक ठो हमरे पुरनिया अम्मा बाटी, उनके सेवा के करी? सुनियो जेठानी जी, सुनियो का कहत बाटे बड़े जने। अरे बड़े जन के अतना औकात नाई है कि तुम्हें कमाए के खवाए ले जाए। उ तो हमरे दुई जन के भतार कमाए कमाए दियत है ना, तब वो कमात बाटे, तब खेतिया करत बाटे। अरे अतना उनके औकात नाई है कि हाँ अकेले कमाए के खेती मइहाँ भर्ती भाड़ा लगाए दी, खेती के जोताई बिया के कुल लाए के पूरा करे, समझियो कि नाही? हे मझिला, चुप्पे रहो, बताए दीत बाटे। अब एक शब्द बोलेउ ना, तू का सोचत बाटियो कि हम अपने मेहरारू का कमाए के नाई खवाए सकित है, अपन हम बच्चे नाई पाल सकित बाटे? अरे हम तो ई खरती सब सबर करत रहेन कि हमार परिवार बिखरे ना, और बिखर गए तो फिर इकट्ठा ना होई। हम ऐसे बंटवारा नाई करा चाहत रहेन, सोचत रहेन अगर बंटवारा के बाद भाई भाई नाई रह जात है, पड़ोसी के बराबर हो जात है। सोचत रहेन जौलिक एक मा निबाह होत है तौलिक एक मा निबाह करी, लेकिन तोहरे सब जनी एक मा निबाह ना होई दिया बाऊ। कान खोल के सुन लियो, अबही तक के तहार सबके बहुत सुनेन, हमार मेहरारू बहुत बर्दाश्त किहिस, लेकिन अब आज हम कहित बाटे, तोहरे सब जनी अंते चूल्हा जलाओ और हम अंते चूल्हा जलाए खाब बनाइब, हमार मेहरिया बनाई और हमरे सब जने खाबे। तो ठीक बाटे जेठ जी, हम ही लागे बंटवारा करे खातिर तैयार बाटेन। तुहू ना धमकी पट्टी देखावो कि हाँ, हमार भतार ना कमाए के खवाए पाई, समझो? हाँ, हाँ, सही कहत बाटी मझली जीजी, सही कहत बाटी। अरे हमरे दुनो जन के आदमी के कमाई खाए, ऊपर से नौकरानी घर दिन भर हमरे सब जनी माजी सैती, भैंसिन का चारा पानी, इनके लड़कन का हरदम खाना दियो, पानी दियो, हरदम थरिया कटोरा धोवाओ। अरे इनका जूठन थरिया धोए से छुट्टी तो मिली का? हमरे सबके मरद एतना नाई कमात बाटे कि हाँ, हमरे सबका खाए भरे के ना होई। अरे एतना रुपया कमात है कि अगर हमरे सब खेती किसानी ना करा जाई ना, तब आराम से बैठ के खावा जाई। और कोटा का राशन मिलता है, कौन टेंशन है, गैस भरा लिया जाए, आराम से बनाए खावा जाई। हाँ, हाँ, सही कहत बाटी छोटकी, यही लागे प्रधान का बुलाओ और चाहे मुखिया कहिया बुलाओ, यही लागे बंटवारा करो। तीन तीन हिस्सा लागी सब चीजी वही। हाँ, ई नाई कि अकेले बंटवार के धई लियो तू। हे भगवान, जवन हम नाई चाहत रहन, उहे हमरे घर में होत है। कब तक अपने बड़के पतोहिया कहिया, बड़के बेटहुआ कहिया दबाव में राखी? हम इहे सोचत रहन, भैया तू समझदार बाटे, घर के बंटवारा ना होए। अगर घर के बंटवारा हो जाई तो गाँव के मनई मजा लेहैं, मजा। सब हँसिहैं, हँसिहैं कि हाँ, आज फलाने के घर में बंटवारा होई गवा। ए भैया, बनवारी भैया, जाओ, जाओ, मुखिया का बुलाई लाओ, और जौन जौन इनके सबके हिस्सा में पड़े, तौन तौन बंटवारा करके दे दियो। हे अम्मा, बंटवारा उंटवारा कुछ ना होई। हम एक किसान का बेटा होई, तहार जितना जगह जमीन खेती बाटे सब ले लियाई, और हम किसान हन और देखें कि कैसे बनवारी कमाई के खाई लियत है। अरे अखिया फाड़ के ऐसे देखा करिहे, देखा। ए अम्मा, तू चिंता ना करो, हम अपने पत्नी का यहाँ भी कमाई के खवाई और तुहू का कमाई खवाई। ये सब जाए हिस्सा हंसिया ले ले, हमसे ना मतलब है। ए जी, सही कहत बाट्यो, ये दोनों जनी सोचत बाटी ना, अगर इनके आदमी कमाई ना दी तो हमरे दुई परानी भूखन मरब, हमारे एक ठो बिटिया भूखन मरी, लेकिन ई ऐसे नाय होई सकत है, ऐसे नाय होई सकत है। ठीक कहत बाटे, कुछ ना लिया जाई, इन्हें कमाई के खाए के दिखा दिया जाई कि हाँ, हमरे सब कितना मेहनत करके कमाई खाई थे। ए जी, अबही दोनों देवर नाई बाटे, और दोनों देवर हमार छोट बेटवा के समान बाटे। बड़ी भाभी हमेशा माँ के समान होती। देवर जी के मन में ये होई कि कि हमार भैया भाभी बेईमानी कइ लिहिन, हमरे मेहरारून के आँखी मइहाँ धूर झोंकिन बाटे, हिस्सा हंसिया ज्यादा लइ लिहिन बाटे, यही से जी हमरे कुछ ना लिया जाई, घर मा महके कुछ नाहीं। ए जी, हमरे दुनो जने मेहनत मजदूरी कइ कइ, चाहे जैसे मेहनत कइ कइ, हमरे दुइ जने खावा जाई और जिया जाई। और ए जेठानी जी, जे ये बुढ़ंचा बाटी, बुढ़ंचा, डंगरहा, लबलबहा ही जे लबलबहा, इन्हें अपने साथे राखियो, हमें ना जरूरत बाटे बुढ़ंचा का। हे मछली, जब तक हमरे अम्मा का यहाँ बुढ़ंचा और फदिल्ला शब्द बोलियो ना, तो तहार पकड़ के जबनिया और खींचिन लिया बाई, तहार पकड़ के झटवा पटकब जहाँ मरिन जाबो, भुलाए जाब कि तू हमार भाई अहियो। हमरे अम्मा का इही मियर तू कहत बाटियो, इहे संस्कार तहार बाप महतारी सिखाए के पठाइन ना, हाँ? ए जी, झगड़ा ना करो, बवाल करबो तो बवाल बढ़बे करी। ये सब जनी बड़ी ही तो बढ़ी रहे, इनका सबका रुपया का घमंड बाटे, और हमरे सबके कहाँ कुछ बाटे। अगर तुही का कुछ होइगा तो हम केकरे सहारे जीबे? कौनो बात नाई है। अगर हम नून रोटी खाबे तो सासू अम्मा का नून रोटी खवाइबे, अगर हम उपास करबे तो सासू अम्मा उपास रहिहैं, लेकिन हमरे सब जने सासू अम्मा का छोड़ा ना जाई। सासू अम्मा हमरे सबके साथे रहिहैं, साथे जी। हाँ मलकिन, सही कहत बाटी। चलो, चलो, चलो। हे अम्मा, तू चिंता ना करो अम्मा, काहे इतना टेंशन में बाटी? जैसे हमार बिटिया पूनम ही, वैसे तुहू बूढ़ पुरनिया घर का ही लड़किन के समान होत बाटे। अरे जैसे हमार एक बिटिया खाई, तैसे तुहू एक लड़का के समान खायो अम्मा, तू टेंशन ना लियो। हे अम्मा, हम ना खाबै लेकिन तुहें खवैबै, हम उपास करबै, चाहे जहाँ से मेहनत कइके लैबै, लेकिन अपने अम्मा का कबो भूखा पेट सोवै ना दियबै। हे अम्मा, बस खाली इतना आशीर्वाद दियो कि तहार बनवारी बेटवा कमाए खाए सके। अरे भाइन के ऊपर आज तक हम बोझ बना रहेन ना, ई बोझ हम नाई बना चाहित बाटे। बहुत इनके सबके बोली ताना बर्दाश्त किहन अम्मा, इतना आशीर्वाद दियो कि हम अच्छे से कमाए खाए सकी, दुई जून के रोटी के व्यवस्था कर सकी। ए बेटवा, हमार आशीर्वाद तो हमेशा तोहरे साथे बाटे बेटवा हमार, हमेशा दूधो नहा पूतो फलो बच्चा हमार। हे अम्मा, ये घर से हम कुछ न लियबै, कुछ। खाली एक ठो फरुआ बाटे, वहते धरा बाटे, उहे फरुआ हम उठाई लियब, अपने कंधे पर धई लियबै, और सबका बताई दियब कि एक किसान का बेटा कमाए खाए सकत बाटे। देखी छोटका गई, अब हमरे सब जनी आइल फैल के रहा जाई, बड़ी तान से गई बाटे। अरे आज के जमाना जौन नियर है ना कि मनई हियाँ चूल्हा के मांगे आग नाई दियत बाटे। देखी थे कि ये चार परिवार कैसे कमाए के खात बाटे। हाँ, सही कहत बाटी मझली दीदी, सही कहत बाटी। अरे, 10 दिन जो ये सब जने कमाई खाई लिए ना, तो हमरे गदोरी में बार जामे गदोरी में बार। अरे, आज के कल के ऊ जमाना नाई है कि हाँ, दिन भर मेहनत करो तो संझा का खाए के मिल जाई। जमाना अब दूसर बाटे। अरे, एक महीना काम करो दूसरे के घरे जाए के, तब जाके कहूँ तनख्वाह मिली, तो एक महीना में का खाई लेहैं? अरे, 10 दिन में लौट के अइहैं और कहिहैं, "हे मझला छोटका, हमें माफ कर दियो, हम तोहरे गोड़े गिरित बाटे, नाई जानत रहेन", तब पता चली। हाँ, हाँ, छोटकी सही कहत बाटी, वही दिन से हमें बेसब्री से इंतजार है, बेसब्री से। वीडियो देखे वाले भैया बहिनी, ये स्टोरी आप लोग फुल देखिए और ज्यादा से ज्यादा एंजॉय करिए। एक पारिवारिक कहानी है दोस्तों, तो आप लोग स्किप मत करिए और फुल वीडियो वॉच करिए। और हमारे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिए। अगले दिन, हे भगवान, का करी हम, काम नाई लाग बाटे, आजी गए बाटे कामे पहिया। हे भगवान, कहूँ ना कहूँ काम लाग जात, तो घर के राशन पानी आए जात, नाई सासू अम्मा हमार एक ठो बिटिया काव खाई, काव हम दुई परानी खाबै। हे भोलेनाथ बाबा, कहूँ ना कहूँ काम पाए जाते तो बहुत अच्छा रहा। हे भगवान, हमरे घर मा अक्को दाना नाई बाटे खाए खातिर, हमार लड़के कैसे जिए, आपका तो पता ही बाटे। हमारा दुख कष्ट दूर करो प्रभु, दूर करो। का करी हम, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हे दुलहिन, दुलहिन, आज हमार ससुइया बहुत फूलत है। अगर एक कुल्ला चाहवा बनाए हो तो दे दियो पी ली, और दवाइया खाए ली दुलहिन। आज बड़ा दम फूलत है हमार। हे भगवान, अब हम का करी? हमार सासू अम्मा तो आई नहीं घर मा, अब कहत बाटी, "लाओ दुलहिन कुछ खाई ली।" ऐसे पहले से दमा के बीमारी है इन्हें, कैसे जवाब दी कि सासू अम्मा आज घर मा कुछ नाई बाटे, एक्को दाना, एक्को चुटकी आटा नाई है कि भला एक ठो रोटी सेक के दे दी, ना एक ठो आग बार के ये चाठी भौरी लगाई दी। जिंदगी भर, जिंदगी भर देवर देवरानी और घर के परिवार के पूरा जिम्मेदारी उठाए, आज जिम्मेदारी उठावे के इहे नतीजा हमें भुगते के पड़ा। अरे सच्चाई, सच्चाई और ईमानदारी के फल इहे हुए। कबो बेईमानी नाई करेन दुई परानी, कबो धोखा नाई किहन। एक एक रुपया सब मेहनत मजदूरी कई कई और देवर जी के कमाई से खेती किसानी करा जात रहा, घर कौनो मेर चलत रहा। लेकिन आज हमार दोनों देवरानी हमें सुबेरवा 5 बजे उठे बाटे हमरे बिट्टी के पापा, अब अबे तक के लौट के नाहीं आए। कैसे कही अम्मा कि गए हैं काम ढूंढे, और पता नहीं काम मिला कि नाहीं मिला। अम्मा हो, अबे बनाइत बाटे अम्मा, रुकी रहो, अबे बनाइत बाटे, अबे, का नाम है, चाहवा बनाइ के दीत बाटे। जानत बाटे कि लकड़ी वकड़ी नाहीं बाटे, तब अबे जाइत बाटे जंगलवा से एक मुट्ठा लकड़ी बीने लाइत है, तब बनाइ दीत बाटे। हाँ दुलहिन, कल्हिये तो बंटवारा कइ दिहिन कुल मिली, और कौनो चीज के व्यवस्था तो है नाहीं। अच्छा हे दुलहिन, तुहें तो पता बाटे कि हमरे दमा का बीमारी है दुलहिन, और हम बिना चहिया पिए नाहीं रहि पाइत बाटे। ठीक है दुलहिन, जाइत बाटे हम, हमें तनी खुरपहा बलाइन हा, पता नहीं कौने काम खट्टी जाइत है, घूमे आइत है, तौले बनाए रहियो। और जाओ वही खरियाना में से दुइ चार ठो लकड़ी बीन लावो, त जंगले न जाइयो अकेले, सीती बइहा, ठंडी ये तरहन के हुआ त बाटे, दोपहरे सब जइहे त फिर जाइयो। ए मम्मी, हमें भूख लागे मम्मी। ए बेटी, जा दादी के साथे घूमे आओ तो, अब आयो तो तुम्हें चाय बनाई देब अपने बिटिया का यहाँ, आ गुल्ला दे देब, हमार बच्ची खाए ले, हमार सोना मोना पुतऊ। नाहीं, नाहीं, हम चाय पी लेब तब जाबे मम्मी, चाय पी लेब तब जाबे, हम ना जाबे। अरे बिटिया, तू जानत बाटियो कि ई घर मा केहू नाहीं रहत रहा, लीपत सैतत बहुत समय लाग गा बच्ची, आज लेट होइगा, बर्तन वर्तन माजन धोयन, चूल्हो नाहीं रहा, ईंटा का चूल्हा बनायन, अबे बनाई थे लाला, बस रुकी रहा गुड्डी, रुक जाओ। हमें पता बाटे कि हमार दुलहिन कौनो न कौनो बहाना मारत बाटी। जब कल्हिये अबे बंटवारा भा और हमरे बनवारी बेटवा का काम नाई लाग है, तो हमार बनवारी बेटवा कहाँ से राशन पानी लावे, कैसे लावे, कैसे खाना पानी बनी? हमें सब पता है, हमार दुलहिन झूठे कहत बाटे। हमार सबके दिल रखे खरती कहत ही अबे बनाइत बाटे, ना हमार पतुआ 7 बजे हमें चाय बनाई दे दियत रही। का करी हे भगवान, कैसन ई मुसीबत कष्ट दूर होई? ए बच्ची, बच्ची, चलो, चलो, वह खुरपहा काकी बलाइन बाटे ना, चलो, खुरपहा काकी कहत रही कि बिट्टी का बलाए लाया, भूजा भुजाए ही, वका दे हैं, चाय दे हैं, चल बोला ला, चलो, चलो, मंगाई के पियाई ले, चलो। हाँ दादी, हम चलबे दादी, हम भूजा चबाबे, भूजा, हाँ दादी, चलबे, चलो। अबे तो हम अपने सासू अम्मा का कौनो न कौनो बहाना मार के टार दिहन ऐसे से, लेकिन खुरपहा काकी के घरे केतना घड़ी हमार सासू अम्मा रहिहैं। अबे आधा घंटा 1 घंटा में लौट के अइहैं, फिर कहिहैं, "हे दुलहिन, लाओ चाहवा बनाई कि नाई?" त कवन जवाब देबै हम? हे भगवान, कैसन परीक्षा लियत बाटे हमार। अरे ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का हुआ बहिनी? ये तो चंपा बहिनी आवत बाटी, कवन ऐसन काम बाटे? हाँ, हाँ, बहिनी, आओ, भीतरा बाटे ना, आओ तो अंगनवा में यहाँ। अरे हे बड़की जिज्जी, बड़े जने फोन करे बाटे, बहुत जरूरी काम बाटे, तहार मोबाइल स्विच ऑफ जात बाटे ना, यही से कहीं जल्दी से बताओ, जाए के घरा बतिया कराओ, बहुत अर्जेंट काम है। ए बहिनी, कवन ऐसा अर्जेंट काम आइगा? अबे तो गए है घरा से नहीं 2-3 घंटा भवा, 5 बजे गए है, का होई गवा? अरे हे बहिनी, तनी आवाजिया तेज करती तो, एत्ते आओ तो, स्पीकर पर फोनवा करो तो बहिनी, देखी का हमरे बिट्टी के पापा कहीं हैं। हेलो, हेलो, बिट्टी के पापा, ओ बिट्टी के पापा। अरे बिट्टी के अम्मी, हे बिट्टी के अम्मी। ए जी, कैसन बात करत बाटे, काहे इतना हाफत बाटे? तहार बोलिया काहे थोथरावत बाटे, आय? का भवा, का भा जी? अरे मलकिन, का करी, का करी मलकिन, हमार खोपड़िया, हमार एक्सीडेंट होइगा बाटे, हमार खोपड़िया एकदम से फाट गा है, फाट। अब का करी हम, कैसे जीबे? अरे भगवान हो, हथवा एक ठो टूट गा बाटे, बहुत बड़ा एक्सीडेंट होइगा मलकिन। अरे मोरे बापा, ई का कहत बाटे जी? का कहत बाटे? सब सब बोलो, का ई सब झूठ बाटे? ई सब झूठ है जी, का ऐसन शब्द बोलत बाटे हो? ए जी, आप तो सुबेरे सुबेरे काम हेरे गयो रहा। कवन ऐसन एक्सीडेंट होइगा, काहे कवनो ठोक दी हमरे पति कहिया? अरे भगवान हो, मुसीबत में मुसीबत छोड़ दी हो। हमरे ऊपर तो पहाड़ टूट पड़ा, दुख के पहाड़। ए जी, कैसे एक्सीडेंट भवा है? कहाँ हो, ठीक हो कि ना ठीक हो? ज्यादा चोट आई घाय? कहाँ हो जी, हम आपके पास आई थे। हे मलकिन, तू चिंता ना करो, ए हमार दोस्त ना हमरे साथे रहे, त वो पीछे रहे, हम आगे रहेन। एक ठे ट्रक वाला गन्ना लादे जात रहा, वही गन्ना में हमार कलरिया बाज गवा, और हम अभी ट्रकवा के नीचवा आई गएन। कहो भगवान के शुक्र, हमार दम नाई निकला, बस खाली चोटिया लाग है, चोटिया बच गएन। लेकिन मलकिन, का बताई, हम हॉस्पिटल में बाटेन, हमार दोस्त तुरंत हमें एडमिट करवाई दिहिन। ए जी, कौने हॉस्पिटल में बाटे हो? हम आइत बाटे जी, आइत है। कहाँ बाटे? हम जौलिक आपका देख न लेब, तौलिक हमरे करेजा का ठंडक न परी। ए जी, कैसे बाटे हो? ए मलकिन, तू चिंता काहे करत बाटियो? तू चिंता ना करो, अगर तू चली अइबो तो अम्मा का के देखी, नान भर एक बिटिया आई, वो का के देखी, के देखी मलकिन? ना आवो, तू ना आवो। ए जी, हॉस्पिटल में भरे खर्ची तक तो रुपयो नाई बाटे, कहाँ से कैसे पैसा आई, कैसे दवैया होई? अरे भौजी, काहे तू चिंता करत बाटिउ? तू चिंता ना करो, हमार जिगरी दोस्त हुआए, हम अपने दोस्त का ऐसे मुसीबत में थोड़ी छोड़ के चला जाबे। हम पैसा सारा कुछ जमा कर दिहन है, दवाई अच्छे से चलत बाटे। तू चिंता फिकर ना करो भौजी, चिंता फिकर ना करो। ए भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। हमरे मुसीबत में ये सहारा बन के खड़ा होइ गयो। ठीक है भौजी, रखित है फोन, जाइत है भैया के दवाई लावे मेडिकल से नी। हे बड़की बहिनी, हे बड़की जीजी, तू चिंता फिकर ना करो। का करबो, जब से अलग भई है ना, तब से भगवान परीक्षा पर परीक्षा आपके लियत बाटे। पता नहीं अभी केतना परीक्षा तुहें दिए पड़े। हे बड़की जीजी, हम हन छोटी, लेकिन माफी चाहित बाटे। अरे तहार देवरानी ऐसो मौज से रहत बाटी, ऐसो मौज से नी। अरे आपन हिस्सा ले लेतिउ, अपने हिस्सा का पूरा अधिकार है तुहैं, तू आपन हिस्सा ले लेतिउ, अपने खेते में मेहनत मजदूरी करतिउ, जवन थोड़ बहुत गल्ला हुआ तवन खातिउ और थोड़े बहुत बेच के घर के खर्चा चलत। लेकिन तू एको हिस्सा नाई ले लिहु, सब वैसा मौज करत ही मौज। और वही सब जनी मजा मारत ही मजा, ऐसो आराम करत ही, रोज बाजार जात ही, नवा नवा साड़ी, नवा नवा साल, नवा नवा स्वेटर ले ले आवत बाटी, टिकिया, चाउमीन, मोमोज, और खाना नाई बनावत बाटी, रोज पैकिंग खाना चलत है, रोज डेली। हेलो, हाँ भौजी नमस्ते। हाँ, हाँ, हाँ भौजी, ऐसा ही मजे में तो हइये हन। अरे हमार जेठानी अलगे होई गई। हाँ, हाँ, अलगे होई गई। हाँ, हाँ, हिस्सा हुस्सा कुछु नाई लिहिन बाटे, खेतो ओतमा नाई लिहिन ही। हाँ, हाँ, जौन पहिले जमाना के घर बना रहा ही, उहे घर लिहिन बाटे, और कुछु नाई। हाँ भौजी, मजे से तो रहते बाटे, मजे से काहे न रहबे। हाँ, हाँ, बूढ़ा भतार काटो का अपने में रखबे, बुढ़ंचा कहिया नाई राखेन बाटे, दुई चुरकहा कहिया। हाँ, दुई चुरकहा उन्हीं मोटका में ही। हाँ, उनका बिटिया और बड़े जने मोटका, चार जने अंते है, हम और छोटका और हमरे सब जने अंते बाटेन। हाँ, हाँ, भौजी, तहार नंदोई तो कमाते हैं, महीना के 25-30 हजार रुपया महीना कमात हैं, 5000 अपना धई लियत बाटे खुराकी, और 25,000 हमें दियत हैं, और खेत दे दिहन बाटे बटैया। हाँ, हाँ, बटैया दे दिहन है, मजे से खाइत है, कवन हमें टेंशन है। हाँ भौजी, मजे है, मजे हैं, तर तबियत सब ठीक है, छोटकियो ठीक ही। हे मझिलकी दीदी, मझिलकी दीदी। अच्छा हे भौजी, रखित बाटे, अबे बादी में लगइबे, छोटकी गोहरावत ही, हमें कौनो काम वाम है। हाँ, हाँ, ठीक है। ए दीदी, हम गरमा गरम पकौड़ी बनाए लेके आयन बाटे, हरियर धनिया, लहसुन, मिर्चा का बढ़िया चटनी और गोभी का पकौड़ी। हलो गरमा गरम खाओ, तब बादी में फोन ओन बतवायो। लेकिन एक बात बताओ, चाय पकौड़ी बनाई है मानित बाटे, लेकिन ई तोहरे चेहरवा पहिया कैसन खुशी झलकत बाटे? अरे ई खुशी, ई खुशी अबे तुहें हम सुनाई देबै ना, तो तुहू खुशखबरी सुनके ना नाचे लगबो, कूदे लगबो, झूमे लगबो, झूमे। अरे बताइबे कवन ऐसन खुशखबरी बाटे, बताओ ई का भवा है? अरे मझिलकी जीजी, जानिउ नाई, बड़े जन के खोपड़ी फाट गा है, और एक हाथ टूट गा बाटे, बड़े जन के एक्सीडेंट होई गा है, एक्सीडेंट। अरे छोटकी, ई कैसन बात करत बाटी? आय, बड़े जन के एक्सीडेंट होई गा बाटे तो इतना खुश बाटिउ, के तुमसे कहत रहा? अरे विजय के मेहरारू, अपने गौवा के जे विजय नाई ही, हाँ, हाँ, चुंगलहा काकी के पतोहिया, उहे आई रही, हमसे कहत रही, कहत रही कि तहार बड़े जने चटान बाटे और तोहरे दुई जनी मुहारे तक नाई गयू, हमार बूढ़ा उढ़ा गई बाटे। अरे इतना घमंड ना करो। अरे आज बड़की जिज्जी के ऊपर दुख परा बाटे, काल तोहरे सबके ऊपर दुख परी, तो बड़की जिज्जी ना अइहैं तोहरे सबके मुहारा पा, तो कैसन लागी? तो हम चार बात उनहु कहिया दिहन। हम कहन बड़की दर्द वाली ही, बड़ी हमदर्दी बनत हियो, तो जा बड़की जिज्जी का 2-4 बीघा लिख दियो। तो का कहत ही मझली जिज्जी, चलबो देखाए कि ना चलबो देखाए? अरे कैसन बात करत बाटी छोटका, देखै नाई, अब उन्हें फूकै जाबै फूकै। अरे ऐसन पटीदार हमें बहुत मिली हैं, हमें कौनो जरूरत नाई है ऐसे पटीदार का। तुहे नाई पता बाटे? अरे हमें पता है, जहिया से बंटवारा किहिन ही ना, वही दिन से खाए खरती तरसत हैं, तरसत हैं, दाना दाना खरती तरसत हैं। अबे जाबे तो दर दवाई का पैसा दी, दाना पानी करे खरती व्यवस्था कराई, तो हम न जाबे। और का, अतना हमरे नाय धरा बाटे, हमरे केहू नोट नाय छापत बाटे कि हाँ चली अपने जेठानी रानी के तरह मदद करी। सही कहत बाटी ललका जीजी, सही कहत बाटी, कहूँ हमरे सबके साथे बहुत नीक नाय किहा ही। अरे अब उ दिन नाय दूर है छोटकी, जब अइहैं, बड़े जने अइहैं, बड़ी जेठानी अइहैं, बूढ़ा अइहैं, और हमरे दोनों जन के पाँव मइहाँ नकुना रगड़ रगड़ के कहिहैं कि अरे छोटका मझिला माफ कइ दियो, माफ कइ दियो। जाओ हे ललका जीजी, जाओ आई गई बड़ी जनी, त हमहू तुहू बढ़िया खटिया चढ़ के बैठा जाई और जेठानी जी नौकरानी घट काम करिहैं, तब तो राखा जाई, नहीं तो ये घर में उन्हें सबका राखा ना जाई। हाँ बहिनी, सही कहत बाटे, हमरे सबका आदमी बाटे शहर परदेस कमात हैं और हमरे सबका मर्देव न जान पइहैं और मोटका हमार सबका खूब सेवा करें। हे बिट्टी के मम्मी, हमें तो दिन रात इहे सताए जात बाटे। एक हमार बूढ़ी महतारी एक एक दाना खरती तरसत बाटी, दाना खरती। 2 दिन से हमार महतारी भूखे पेट सोवत बाटी। का करी हम, का करी? भगवान हमार कितना बड़ा परीक्षा ले हैं। हमार बिटिया भूख से तड़पत ही। 2 दिन से हमार बिटिया एक अन्न नाय खाइस बाटे। अम्मा हमार भूख से तड़फड़ात बाटी। मेहरारू के हमरे दिन रात इहे चिंता रहत है कि हम अपने पति का इलाज कैसे कराइब। अरे हाय रे मजबूरी, कैसन मजबूरी है ई हमरे सबके ऊपर। हम लेटे लेटे सब देखित बाटे, सबके दिल के आवाज सुनित बाटे। इतना मजबूर हम होइ गएन है, इतना बड़ा मुसीबत हमरे सबके ऊपर आइ गा है कि हम तीन परिवार के पेट नाय पाल सकित बाटे। का करी हम? हाथ में इतना ज्यादा चोट लाग गा है कि हम 2 महीना तक कौनो काम नाय कर सकित है। शुक्र माना ओ भगवान के कि हमार बीचों बीच से खोपड़ी नाय फाट, नाय तो हमार आदास भी जाए चुकत रहा। का करी मलकिन, एसे बढ़िया जीना ले अच्छा मर जाना ही भला है। इतना दुख मुसीबत भगवान डाले दियत बाटे कि जिए का अब इच्छा ही नाहीं रह गई है। जीव कहत है कि जाई कहूँ नदी नाला में कूद के अपन जान दे दी, जान। ए जी, कैसन शब्द बोलत बाटे? ऐसे कैसे कहत बाटे? इतना जल्दी जिंदगी से नी हिम्मत ना हारो जी, ना हारो। काहे ऐसे कहत बाटे? अरे हमरे सबके जीवन में कुल दुख ही दुख नाई है। आज दुख है तो काल भगवान जरूर खुशियाँ देहैं, जरूर। ए जी, हमरे सबके मंजिल सामने है, सामने, लेकिन ओका हासिल करे खातिर ना रास्ता में केतना कांटा अइहैं, केतना पत्थर आई। अगर वही कांटा पत्थर से डर जाओ ना, तो उ मंजिल हमरे सब नाई पाए सकित बाटे। अरे इंसान मंजिल पावे खातिर ठोकर खात है, गिरत है, फिर उठत है, लेकिन हिम्मत नाई हारत है। ए जी, अगर आप हिम्मत हार जाबो, तो हमरे सब जने केकरे सहारे जीबे, केकरे सहारे अम्मा जीहैं? एक ठी हमार बिटिया ही, केकरे सहारे जिया जाए? ए जी, मुसीबत से मुंह नाई मोड़ा जात बाटे। अगर मुसीबत आ जाए तो मुसीबत का डट के मुकाबला करे के चाही। मुसीबत से ना हम मुंह मोड़ब ना आप मोड़ो, डट के मुकाबला करा जाए जी, डट के। का करी मलकिन, हम लेटे लेटे सब कुछ देखित बाटे, हमसे बर्दाश्त नाई होत है कि हमार पुरनिया महतारी भूखन मरत है, हमार बच्चा भूखन मरत है। ई मुसीबत तो हमसे देखा नाई जात बाटे। हमार दोनों बेटवा कमाई कमाई देत रहे, इतना अच्छे से घर चलत रहा। हमार बनवारी बेटवा खेती बाड़ी संभालत रहे, लेकिन हमार दोनों पतवा मझली और छोटकी मारिन घर का बर्बाद कई दीन, बर्बाद। ए जी, आप तो 2-3 महीना काम कई नाई सकत बाटे। अगर काम करबो तो हाथ में और ज्यादा जख्म हुई जाई, हड्डी जुड़ी नाई। त ए जी, आप चिंता ना करो, हम जाइत बाटे कहूँ ना कहूँ झाड़ू पोछा करबे, मजूरी धतूरी करके हम तीनों जन का जरूर जियाई लेबे। हमें आशीर्वाद दियो जी। ए सासू अम्मा, आप ही रोइबो तो हम कैसे जीतब ई जंग? ई जंग कैसे जीतब? कैसे हम तोहर सबके पालन पोषण करबे? हे सासू अम्मा। हे दुलहिन, ई तहार हौसला देख के ना हमार जीव गदगद होइगा, गदगद, कि हमरे पतुआ नाई, दुई दू बेटवा है, दुई दू बेटवा। जा दुलहिन, हमार आशीर्वाद तोहरे साथे है हमेशा, सदा सुहागन न हो। हे सासू अम्मा, हम दिन रात मेहनत करबै, दिन रात, लेकिन केहू का कौनो दुख ना होए देबै, कबो केहू का कौनो दुख मुसीबत ना आई सासू अम्मा। अरे हे चाची, घर मा केहू है? चाची, अरे हे काका, केहू है घर मा? अरे हे बहिनी, केहू हो तो घर मा निकसा ही। का है बहिनी, तू क्या हुआ वा? कहाँ से आयु बाटे? कौन काम है? ए चाची, अगर आपके घर मा कौनो काम करे के होए, जैसे कपड़ा धोवे, झाड़ू बर्तन करे के, यहाँ पोछा लगावे के, और कौनो काम है खेती पाती के, तो हमें काम के बहुत जरूरी है काकी, आप हमें काम दे सकत बाटियो? ए बिटिया, हमरे दुई दू सुपतुआ बाटी, हमरे बिटिया ही, हमारे तत बड़ा घर बाटे ही, पहले से दुई दू नौकर बाटे हमरे, तो बिटिया हो, काम तो अब नाई खाली बाटे, तो जा बिटिया कहूँ और देखो, हमरे घरे काम नाई है। ठीक है काकी, कौनो बात नाई है काकी, काम नाई बाटे तो कौनो बात नाई है। हे भौजी हे, तू बनवारी भैया का दुलहिन हुओ? हाँ, हाँ बच्ची, तू उन्हें जानत बाटियो? हाँ, हाँ भौजी, भैया का जानित बाटे, भैया बहुत बढ़िया इंसान बाटे। हे अम्मा हे, ये बनवारी भैया का दुलहिन हुए। हे अम्मा हे, इनके भौजी का दोनों देवर विदेश कमात बाटे, विदेश। तो भौजी हो का भवा, तू काहे ऐसी आयु बाटे? ए बच्ची, हमार दोनों देवर विदेश कमात है तो हमें काहे के लागे? तोहरे भैया, हमरे बनवारी का एक्सीडेंट होइगा बाटे, एक्सीडेंट बच्ची। घर मा खाए खातिर कुछ नहीं बाटे, वही सब जने ज्यादा कमात बाटे ना, तो हमें बांट बहाए दीन बाटे। का करी बच्ची, हम का करी? तो हे चाची, हमें उनके दवाई कराए बाटे, खोपड़ी में बहुत चोट लाग बाटे, और हथवा टूट गया बाटे, और उन्हें 2 महीना डॉक्टर कहिन आराम करे खरती। अगर वह 2 महीना काम ना कर पाई है, तो तू ही बताओ चाची, एक ठो हमार बूढ़ी सास बाटी, एक ठो हमार बिटिया ही, और हमरे आदमी के दवाई चलत बाटे, कैसे होई ई सब? अगर हम चार पैसा के काम कर लेबै, तो भला हम अपने सासू अम्मा के और अपने बिटिया के, अपने पति के दर दवाई कराइब और पेट पालब सबके। आई बहिनी, बहिनी, ऐसे परिवार का का कहाय? अरे हम सुनेन ना कि बनवारी बेटवा बहुत मेहनती बाटे, खेती किसानी उन्हीं सब संभालत रहे, और वही दुइ जनी एक्को अरहवा नाय टारत रही। अरे हमार सखी बाटी ना खुरपहा, वही हमार सखी हुए, उन्हीं आवत रही तो बनवारी भैया का बहुत तारीफ करत रही, और तहरो दुलहिन बहुत तारीफ करत रही। आय, ऐसे देवर देवरानी कहिया तो दिन दिहाड़े फूंक दिए, जरी जाए जुरतै। हाँ दुलहिन, सही कहत बाटेउ। अरे बना है तो सब बाटे, बिगड़े पहिया केहू नाई बाटे। आय, आज बेचारी के ऊपर मुसीबत पड़ा है तो देवर देवरानी भी साथ नाई दिहिन। आज भगवान इतना बड़ा मुसीबत डाल दिहिन, दर दर ठोकर खात बाटी बेचारी। ए बिटिया, ई जब तू नान भरे के रही 2 साल का ना, ऐसे तहार काका वाका हमें धोखा दिहिन ना, तहार काका विदेश कमात रहे बच्ची, हमरे सबके ई खाए का एको दाना नाई रहा। आज भगवान के कृपा से इनी दुख मुसीबत झेलत झेलत इतना तो बड़ा घर बनवा लिहन। आज हमार लड़के ऐसो आराम से रहत बाटे, तो भगवान कुल दिन दुखई नाई दियत बाटे, कहियो दुख रहत है तो कहियो सुखो रहत है। ए बिटिया, तू टेंशन ना लियो, हमरे घर मा काम बाटे, तू हमरे घर के खाना बनाई दिया करो, काहे कि हमार पतोहिया के बच्चा हुए वाला बाटे, तो वह कुछ कहीं नाई पावत बाटी। ए बिटिया, तू चाहो ना तो आज हम तुम्हें 2-4 हजार, 10 हजार रुपया दे सकित बाटे, काहे कि हमहू मुसीबत के मारी हन दुलहिन, तो मुसीबत परत है केहू के ऊपर ना, तो हमार बीता हुआ दिन याद आई जात बाटे, बीता हुआ दिन। ए बिटिया, धान वान हमरे असो बहुत भा बाटे, कहा तो एक बोरिया चाउर और लिहा जाओ, लाओ लदाई दी, बिहान से आई जाओ कामे पहिया। ए काकी, आपका बहुत बहुत धन्यवाद, आप हमें काम पर रख लियो ना, ई एहसान हम कबो ना आपका भूलब। अब ए काकी, हम मेहनत कइके खावा चाहित बाटे, हराम के नाई। जब हम मेहनत करबे काकी, तब आप हमें हमरे मेहनत के खाली मजूरी दे दिहो बस। ठीक है भौजी, ठीक है, हमार अम्मा काम में रख लीन, तू चिंता ना करो। आज से नी हमरे घर के सारा काम करबो, जैसे हमार दुई भाभी वैसे तुहू हमार भाभी हुओ। बहुत बहुत धन्यवाद काकी, सुबेरे से अइबे काम कराए। हाँ दुलहिन, टेंशन ना लियो, तू आराम से घरे जायू। और बनवारी बेटवा से कह दियो कि टेंशन ना लेहे, अपने बूढ़ा से कह दियो, तहार बूढ़ा बहुत नीक मनई ही बहिनी। ठीक बाटे, ठीक है, जाओ। 4 महीने बाद। हे सासू अम्मा, आओ रोटिया ले लियो, डेरायो ना, अबही खनवा बाटे। ई नाई कि हाँ खनवा ही ना खाई, पेट भर के खाओ अम्मा, सासू अम्मा। हे दुलहिन, तुहसे काहे डेराबै? अरे तू तो हमार बिटिया हुआ, बिटिया। जतना तू हमरे सबके लिए करी ना, हमार बनवारी बेटवा का 4 महीना होई गवा घरे बैठे बैठे, लेकिन अब ठीक होई गए बाटे। अरे दुलहिन, 4 महीना से हमार सबका पेट पाली हुई, और वही दुई जनी कबो झांके नाई आई कि आज ससुइया खाई सी कि जियत ही कि मरत बाटी। ए सासू अम्मा, हम आप कहिया हमेशा महतारी समझन। इतना दुख मुसीबत परा रहा, हमरे बिट्टी के पापा के जब एक्सीडेंट भवाई, तब तो एकदम से हम टूट गए नहा, लेकिन हिम्मत नाई हारेन। सोचन कि मुसीबत आवा है तो ई मुसीबत जरूर टली, जरूर। तो सासू अम्मा हो, हम 4 महीना से नी सबके घरे झाड़ू पोछा किहन, मेहनत मजदूरी कई कई आप सबका हम जियाए लायन, जियाए। अब हमरे ये ठीक होई गए है बिट्टी के पापा, अब दोनों जने कमावा जाए और अपने घर में अब खुशियाँ ही खुशियाँ आई हैं। हे बड़की जीजी, बड़की जीजी! का हुआ बहिनी, का हुआ है? ए बड़की जीजी, तहार देवर फोन करे बाटे, कहिनी कि हमरे बड़की भौजी से बात कराई दियो, तो लियो बड़की जीजी, बतिया कई लियो। कौनो जरूरत नाई बाटे हमरे बेटवा पतुआ से बात करे खातिर। आय, जाए अपने अपने मेहरारू के गुलामी करे, वही मेहरिया के आंचल मइहाँ लुकान न है ये सब जने। कौनो जरूरत नाई है। दादा, 4 महीना होई गा हमार पतुआ दर दर ठोकर खाइस, भीख मांग के जियाइस, हमें सका मना हुआ जूठा बर्तन धोए के जियाइस। इन्हों सब जने पूछा आए कहियो, कबो नाई सोचिन कि हाँ हमार भाई अनपढ़ होई के इन्हें सबका किसानी खेती कई के पढ़ाइस लिखाइस, कबो नाई सोचिन ये सब जनी। जवन इनके सबका मेहरारू कहत बाटी, वतने भर करत बाटे। तो लई लिया धूप अगरबत्ती, रोज अपने मेहरारून के पूजा करें। हमरे पूत पतुआ से बतवाए के कौनो जरूरत नाई बाटे। हे सासू अम्मा, चुप रहा सासू अम्मा। ठीक है दुलहिन, ठीक बाटे। आज तक के तोहरेन दुई परानी हमें चुप कराए रहे, चुप। और तोहरेन दुई जन के कहे मइहाँ बच्चा हम चुपान बाटेन, बस और कुछ नाई। ए अम्मा, तू टेंशन काहे लियत बाटियो? जब हमरे करम मइहाँ दुखै दुख लिखा बाटे और हमरे भाई लोग के नसीब मइहाँ सुखै सुख लिखा बाटे, तो एमन हमरे भाई लोग के कवन गलती बाटे अम्मा? तू फालतू मइहाँ गुस्सा ना हुओ, पाँचों उंगरी बराबर नाई रहत बाटे। Hello, hello. भौजी, पाए लागी। अरे भैया, कैसन बोलत बाटे हो? तबियत ठीक बाटे? का भा भैया, का भवा? हे भौजी, हमार तबियत तो ठीक बाटे, लेकिन भौजी, तोहरे सब जने इतना दुख मुसीबत, इतना कष्ट काट के, और हमें कबो नाई बताया कि आज ऐसन ऐसन मुसीबत हमरे ऊपर पड़ा है। और हमार बड़ा भाई इतना बड़ा एक्सीडेंट होइगा, लेकिन कबो नाई बताई भौजी। हे भैया, का करी, काहे न छुपाई? हम सोचन कि अरे हमें भगवान दुखै दुख दिहिनी, तो हम ही दुख झेली, और हमार देवर उतना दूर परा बाटे, अब सुन लेहे तो उन्हों सब परेशान होइहैं। यही से भैया नाई बतायन हम। ए भौजी, भैया चटाई गए, हम एको रुपया के मदद नाई कर पाएन, वकै तो हमें सबसे बड़ा दुख बाटे। लेकिन सबसे बड़ी बात ई है कि हमार मेहरारू लोग तुहें सबका जिए नाई दिहिन जिए। अरे घर मा तुहें सबसे अलग करवाई दिहिन। हमार पुरनिया महतारी दाना दाना खरती तरस गए। अरे देवर जी, कौनो बात नाई बाटे, तू परेशान ना हुआ, टेंशन ना लियो, अब हमरे सब जनी ठीक बाटेन। तोहरे भैया कहिया डॉक्टर कहिन ना 4 महीना आराम करे खरती, तो 4 महीना होई गवा, और अब तोहर भैया बिल्कुल ठीक बाटे, टेंशन ना लियो देवर भैया। हे भौजी, बस हम काल्हे फ्लाइट पकड़ के आइत बाटे। अरे इनका सबका हम चमड़ी निकोल लियब, चमड़ी। जतने हमरे भैया भौजी और हमरे अम्मा कहिया दुख दिहिन ही ना, इन्हें सबका हम घर मा रहइ ना दियब, रहइ। जब से हम सुनेन बाटे, तब से जान लियो भौजी, हमरे करेजा मा आग बरत है, आग, कि हमरे महतारी समान भौजाई के ऊपर इतना बड़ा अत्याचार। देवर भैया, जल्दबाजी में यहाँ कौनो काम नाई करा जाता बाटे। अरे जल्दबाजी में यहाँ हमेशा हान हुअत है, हान, कौनो लाभ नाई हुअत बाटे। ठीक है देवर भैया, तो तू इतना जल्दी फ्लाइट ना पकड़ियो। नाई भौजी, हम कल्हिये आइत बाटे। ठीक है भौजी, रखित है, पाई लागी। हे सासू अम्मा, ए जी, हमरे तो बड़ा डर लागत बाटे। देवर जी इतना रिसियान बाटे ना, हमें तो पूरा विश्वास बाटे, अगर घरे वही दुई जने काल आई गए तो मार डरिहे, मार डरिहे दोनों मिली कहिया। हे दुलहिन, अगर तू गई उन्हें दोनों मिले का छोड़ावई ना, तो हमसे बुरा कोई होई ना। हमार मरा मुँह देखबो, हमार मरा मुँह, और हम कुछ नहीं जानित बाटे। हे सासू अम्मा, कैसन बात करत बाटियो? अरे सासू अम्मा, घर का परिवार हुए वही सब जने। अरे हमरे नसीबिया में जब दुखै दुख लिखा रहा, त उनका सबका कौन गलती? हे सासू अम्मा, जब कौनो दुख मुसीबत परत बाटे ना, तो केहू न केहू का अपजस जरूर लागत बाटे। दइउ अपने ऊपर अपजस नाई लियत बाटे। ए जी, आप आई गयो, आई गयो हे छोटकी, आई गए। 3 साल बाद हमार आदमी हमरे नजर के सामने आए बाटे। लाव इनका चरण धोई के पीली, आरती उतारित है, आरती। हरामजादो कुकुरिया, आरती उतारत बाटी तू, हरामजादो डाइन नहीं कहे, हमरे घर का बिलवाई दिहू तू, दलिद्दरिन के जानी कहाँ से बैठी रही कुलच्छनियो। ए जी, जब से सुनन बाटे कि आप आवत बाटे, तब से हम पलक बिछाए बाटेन। इहे सोचित है कब हमरे पति देव हमरे नजर के सामने आई जाए। आय, 3-3 साल बीत जात बाटे, साथे नाई रहत बाटे, वो पहुँचे हुए, अभी नाश्ता ना पानी और जुरता गारी घुआ शुरू होई गवा। हरामजादो गारी घुआ कहत बाटियो। अरे आज तो तुम्हें सबका जिंदा न छोड़ब, जिंदा। 3 साल बाद आयन है तो हम सबका ना ये घर से निकाले खाती, ये घर से चलिन जायो हरामजादो, रुकी रहो। आज तुहें हरामजादो छोड़ब ना, आज तुहें जिंदा ना छोड़ब, आज तुहें मारिन डारब हरामजादो कुतिया नहीं का, हरामजादो। अरे दादा, रे दादा, हमरे रिसियाने बाटे, चुप्पे खड़ा है, कुछ बोलत नाई बाटे, कहूँ हमरो भदरा ना उतर जाए। अरे बाप रे बाप, अब का करी हम? घुन के साथे, गोहूँ के साथे घुनो पीस जात बाटे। ए जी, हमें ना मारो, हमसे बहुत बड़ी गलती होई गा है, हमें ना मारो, ना मारो जी। हरामजादा, बहुत बड़ी गलती होई गा है तुमसे, हाँ? बहुत बड़ी गलती होई गा बाटे। दादा राम सीता घत भाई और हमार भौजाई, अरे हमार भैया भौजी मा गलती रहा, तो हमरे महतरियो मा यहाँ गलती रहा, हाँ? हरामजादा, तोहरे सबका हियाँ हम लाइन बाटे, रुपया कमाए कमाए चकल्लस उड़ावत बाटे, नोट उड़ावत हियो, हाँ? पैसा कमाए कमाए दीत बाटे दादा, हमरे महतारी के सेवा नाई करत ही, तोहरे सब जनी फैशन बनावत हियो, फैशन। हरामजादा मुँहबाए, कब से खड़ी बाटियो तू, कुतिया नहीं का, हाँ? तुहूँ वही गूखानी रही, तो तुहूँ वैसे ही रहियो, वही मैला खाई ली ना, तुहूँ मैला खाई लिहियो रहा, तोका अम्मा का सेवा ना करे के चाही, हाँ? तोका का पता, अरे जौने मुसीबत कष्ट से नी, हमें भौजी भैया पढ़ाइन लिखाइन ही ना, उ तो हम ही जानित है, हम ही। अरे हमार भैया भौजी जौलिक हमरे सब जने पढ़ लिख के जवान नाई होई गएन है, विदेश नाई पठाई दिहिनी, तौलिक हमार भैया भौजी बच्चा नाई पैदा किहिनी, बच्चा कहिन कि अरे जैसे हम बच्चा का पैदा करबे तो उनके पालन पोषण करे खातिर खर्चा लागी, तो इनके सबके कहाँ से पालन पोषण करबे? तो हमार भैया भौजी अतना दिन महतारी बाप नाई बने, हमें सबका जब विदेश पठाई दिहिनी, हमरे दोनों भाई कमाए लागेन है, तब जाए के हमार भैया भौजी, हाँ, बच्चा पैदा किहिनी, तब जाए के बिट्टी भई ही, और तोहरे सब जनी उन्हें इतना बड़ा सजा दिही बाटे। अरे भैया भौजी हमार कबो हमरे सबके बारे में बुरा नाई सोचिन। हरामजादा, वा तुहैं मारिन डारब, आ तोहर हम परानवा निकाल लिया परानवा। हरामजादी, केकरे कहे मा भैया भौजी झगड़ा करत रहिस रे, हमें पता बाटे। अरे तुअर महतरिया ही, जौन महतरिया तुअर मंथरा ही जे मंथरा, उ नहीं मंथरा मथन मथिन मथिन ही, तब तुअरे कुल मिली झगड़ा करी भाई। दलिद्दरिनिया नहीं के बताई दियो असलियत, बताई दियो कि केकरे कहे मा तोहरे सब जनी झगड़ा लड़ाई करियो बाटे, ना या तोहर सबका हम परान निकाल लिया परान। ए जी, हमार भौजी सब हमें सिखावत रही, कहत रही, "बच्ची, तहार जेठ और जेठानी मुफ्त बखात बाटे। अरे नंदोई के हुआं से नी पैसा ढेर भेजत बाटे। अरे काल के दाईं तहार लड़के बच्चे काव खइहैं?" हमार भौजी हमें कहिन कि नंदोई के चार पैसा बचावे सिखाओ, जेठानी और जेठ पर ना खर्चा करो। तो उन्हीं के कहे मइहाँ हम जेठ और जेठानी से झगड़ा करत रहेन। हरामजादा नहीं बे, अपने भौजी का कहे पर झगड़ा करत हो? भौजी तहार लाई के पूर करत बाटी, हैं? दुख मुसीबत इतना ही हमार भौजी काटिन, ऊपर से नहीं तू भौजी कहा करत बाटियो। अरे हमार भैया भौजी हमें सबका पढ़ाई लिखाई के न पठौते, हाँ, तो ई विदेश हम कहाँ से जाइत? कैसे रुपया कमाई दीत? केकरे ऊपर तू सब जनी ऐश उड़ौती, तोहार भौजी कमाई कमाई देती? ए जी, माफ कइ दियो, अब कबो गलती ना करबै, कबो ना करबै, हमें माफ कइ दियो जी। ए जी, हमहू माफ कइ दियो, अब कबो गलती ना करबै जी, माफ कइ दियो। अरे हे छोटका, काहे ऐसा आई हमरे गोड़े मइहाँ फट परी? आय छोटका, का भवा? ई तहार सबका हालत के ऐसन करा बाटे? आय, अरे दुल्हनिया, बड़की दुल्हनिया, ई का होइगा हमरे पतोहियन का यहाँ? का भवा? अम्मा भौजी, इन्हें सबका ऐसा ही काटा पैसा है। अरे अबही तो कम लतियाइन बाटे। अरे हमरे राम घत भाई, सीता घत भौजाई, कौशल्या घत महतारी का अतना अतना दुख कष्ट पहुँचाइन ई दू जनी। कमाए कमाए हुआँ रुपया दियत रहेन, और यहाँ नैहर पाटत रही नैहर। अरे इनके सबके तो मार मार के चमड़ी निकवा लियब चमड़ी। नगिनिया, ई नगिनिया कम नाई बाटी। अरे नान भरे के हमार भतीजिन रही भतीजिन, तौन वकै मुँह नाई देखिस। एकर महतारी तो बनी नाई है, तो महतारी के दर्द का जाने। वाह देवर जी वाह, तुहैं सबका हम आपन पूत मानेन नहा, आपन बेटवा मानेन नहा, हैं? तुहैं सबका पालन पोषण, पढ़ाएन लिखाएन, जब से हमार गवन बियाह भवा, तब से तुहैं सबका हम आपन बेटवा के सिवाय कुछ मानेन नाई। इहै संस्कार तुहैं सबका दिहन नहा कि मेहरारू के ऊपर हाथ उठावो, हैं? ए बेटवा, आज तो हमें इतना शर्मिंदगी महसूस होत बाटे कि हमार बड़का बेटवा इतना दुख में पड़ा रहा, लेकिन तोहरे सब जने हाल चाल खबर तक नाई लिहो। कौने जबानी से कही कि हमार बेटवा दोनों विदेश कमाई के आए हैं। हाँ, मानित बाटे कि जहाँ चार परिवार रहत बाटे, तहाँ जरूर झगड़ा लड़ाई होत बाटे। और ये सब जनी अपने हक खरती लड़त रही। अरे, सब औरत आज के जमाना में सोचत बाटे कि हमार मरद ढेर कमात बाटे, तो हम ढेर ऐशो आराम करी, रुपया बटोर बटोर के धरी, खूब घूमी टहरी, खाई पी। लेकिन अब बिररे आज के मेहरारू सोचत है कि हाँ, हमार परिवार इकट्ठा रहे। तहार सबके जितना अधिकार इनके सबके ऊपर है ना, वतना छोटका और मझिला के अधिकार तोहरे दुनो जन के ऊपर बाटे। ये सब जनी आपन इच्छा पूरा करे खातिर तोहरे दुनो जन से लड़िहें झगड़िहें, सासो ससुर से लड़िहें झगड़िहें, जेठानी से लड़िहें। ये सब जनी खाली आपन हक के लिए लड़त रही, कौनो गलत नाई करत रही। ए, मानित है हम भौजाई रहन, तुहें सबका पढ़ाएन लिखाएन, अच्छा संस्कार दिहन, लेकिन एकर मतलब ई संस्कार नाई दिहन ना कि मेहरारू गलती कई बैठे त उनका मार मार के चमड़ी निकल लिया जाए। अरे उन्हें समझाया भी तो जाए सकत बाटे। हे भौजी, आज तक के हम दोनों भाई कबो नाई जबान खोलेन, तू डांटियो मना हुए फटकारियो, लेकिन आज हमें पूरा विश्वास है कि यह हरामजादी, यह हरामजादी के वजह से इनी आज ई दिन देखे पड़ा बाटे, जौन गई अम्मा के गोड़ पकड़ के डबकी ही। अरे अम्मा मार चढ़े लतवा की भहराए पड़ई। हे भौजी, जे गलत करा है ओकरे साथे गलत जरूर होई। हम मानित बाटे कि तू कहत ही कि गलत संस्कार तुहैं नाई दिहन, लेकिन गलत के साथे गलत होए के चाही कि नाही? आज तू भैया भाभी सही रहे, तो ये दोनों हरामजादी काहे तोहरे साथे गलत किहिन? तू गलत करतियो, तो ये सब जनी गलत करी, तबो हम माने तैयार हैं कि आज हमार भैया भाभी गलत किहिन, तबे तो हमार मेहरारू लोग गलत करत ही। जब तोहरे दुई परानी गलत नाई करियो, अब ये हरामजादी कुतिया लोग गलत किहिन, हैं? तो कैसे हम मानी? इन्हें सबका अपने किए का सजा जरूर मिली, जैसे किहिन ही वैसे पइहैं। हे बड़की जीजी, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गा बाटे। हे सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हम माफी लायक तो नाई बाटे, लेकिन हमें माफ कइ दियो सासू अम्मा। हे बड़की जीजी, अतना दुख मुसीबत पड़ा, लेकिन तू सब जनी हमरे दुआरे तक के नाई गयो, ना कबो हमार बुराई करियो, ना और कुछ, ना हमरे सबके मर्दन के लगी फोन कइ के बतायो कि हमार देवर लोग परेशान हुए। अरे तू तो देवी हो देवी, हमें माफ कइ दियो बड़की जीजी। हे बड़की जीजी, माफ कइ दिया, हम तहार सबसे बड़े गुनाहगार बाटेन। जब से तू बंटवारा कइली ना, उ घर घर नाई रहा। अरे हम सब जनी खाली ऐशो आराम के लिए तुहसे बंटवारा कइली ना कि हमार सबके मर्द ज्यादा कमात बाटे। हमें सबका का पता रहा, जब बड़की जीजी ये घर से चली जइहें तो परिवार नाम के सब चीज खत्म होइ जाई। परिवार का होत है? अरे परिवार उ होत है जहाँ सब लोग मिलजुल के रहे। जौन मजा सारे परिवार के इकट्ठा रहे में, उ मजा बंटवारा करे में नाई बाटे, बंटवारा करे में नाई बाटे। अब हमरे सब जनी मिलजुल के रहा जाई, कबो बंटवारा के नाव ना लिया जाई। बड़की जीजी माफ कइ दियो। बड़की जीजी, आज से अबहिन से नी सब चीज के मलकिन तू रहबो, अब मालिक जेठ जी रहिहैं, काहे कि परिवार चलाव इतना आसान नाई होत है और सबके बस की बात नाई है कि परिवार आसानी से चलावा जा सके। हे पगलो, हम तोहरे दुजन से कहियो नाराज ही रहेन। अरे तोहरे सब जनी नादान नहीं नादान, त तोहरे सबके समझ नाई रहा। उठो, उठो, हम माफ कइ दिहन, उठो दोनों जनी। अगर समय रहते हुए इंसान अपने गलती के ना पछतावा कइ लिए, तो उ सबसे अच्छा बात बाटे, सबसे अच्छा बात है। अपन गलती मान लिए, अपन गलती स्वीकार कइ लिए तब। अच्छा चलो, आज से हमरे सब जनी मिलजुल के रहा जाई, कबो झगड़ा लड़ाई ना करा जाई। तो वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग, आज के स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। तो भैया बाबू लोग, परिवार मा इकट्ठा रहे में जौन मजा है ना, उ बंटवारा करे में मजा नाई बाटे। अरे परिवार इकट्ठा रही तो दुख सुख सब बंटवारा कइ सका जात बाटे। अगर केहू के ऊपर कौनो दुख आइ जाए तो आसानी से कट जाई। जैसे हमरे पति के एक्सीडेंट होइ गया रहा, केतना मुसीबत, केतना दुख हम काटेन, उ तो हमही जानित बाटे। तो भैया बाबू लोग, हाथ जोड़ के विनती है कि जहाँ तक होइ सके परिवार इकट्ठा रहे, परिवार मा एकता भी है और परिवार मा सुख दुख तो लागे रहत बाटे। तो भैया बाबू लोग, परिवार मा बंटवारा करे ज्यादा से ज्यादा कोशिश ना करें, इकट्ठा रहे कोशिश करें। और स्टोरी कैसी लाग, कमेंट में जरूर बताइए आप सब लोग। अपना प्यार और आशीर्वाद जरूर दीजिए दोस्तों, और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए अपने सालू बहिनी कइहाँ। तो फिर मिलब एक नए स्टोरी के साथ। बाय बाय भैया बहिनी लोग।